अरे हमार जानेमन जाने जिगर, तुहसे मिले खातिर बड़ा हमार मन करत रहा। काहे से कि बहुत दिन होइ गए ना, अपने दुनू जनी मिला नाई गए। हाँ, यही से एकदम हमार दिला और बेचैन रहा, दिमगवा तो कामे नाई करत रहा कौनो काम बूत में। सही किहू तू चली आओ यहाँ, बिना तोहरे हम रहे नाई पाइत, ये हमार करेजा हो। तू कहाँ चली जातू हमें छोड़ के, ये हमार करेजा, हमार धनिया? बनवारी जी, हमहू तोहरे बिना रह नाई पाइत है एक्को पल। लेकिन का करी, मजबूर है, मजबूर है तोहरा मोड़की भैंसिया हथनंदनवा के वजह से। यही से हम तुमसे नाई मिले आ पात रहनी हमारे जानू। प्यार तो हम तुमसे कॉलेजवे से करत रहने। पहली पहली बार तुम्हें कॉलेज में देखे रहन तो हमार दिल तोहरे फिदा हो गया, फिदा, ये हमारे जानू हो। बहुत प्यार करी थे बनवारी जी, तुमसे बहुत प्यार करी थे, जान से भी ज्यादा, ये हमारे सैया जी। हमहू करेजा, ये हमार स्वीट हार्ट बेबी, कॉलेजवा में पहले दिन तुम्हें देखे रहे ना, हमार दिल तोहरे पे फिदा हो गया, फिदा। अरे बड़की दीदी, हम यही वरियन देखे रहेन रामपुर वाली का बनवारी भैया का। चला हमारी दीदी, चला देखा जाई तो कहाँ है न, का का बतुआत है न। अरे ये भतरा काट, इतने धीरे बोल रहे, धीरे, ना दहिजरा पुतवा सुन ली ना तो भाग जाए, भाग। चल ललकी दीदी, तो यहाँ दहिजरा के पुता हमें चूतिया बना के आइन है कि जात है चौराहा पर, झिनकुआ क अम्मा बस अउते है यहाँ, और दहिजरा के पुता से 4 घंटा से अगोरत है, अगोरत है यहाँ। जीव नाई मान तब तोहरे सबके लगे गएन है, तब आवत है। चलो चुप्पे चुप्पे देखा जे का बतुआत है, आवाज ना करी तनी भर। हमहू तुमसे प्यार कॉलेज के टाइम करत रहे, लेकिन का करी, अम्मा बाबू हमार जनते हो बियाह करा दिन मोटकी भैंसिया से। हमार मर्जी होत ना तो हम तुम्हें शादी करीत। हाँ, तू हमें बड़ी नीक लागत हो, इहे मन कहत ना कि अबहिन तुम्हें लइके भाग जाई, लेकिन का करी, मजबूर हन करेजा हमार। बनवारी जी, आपसे एक बात कही, अबहिन हमरे दोनों जनी ना और हमरे दोनों जन के प्यार फिर से एक हो सकत है। एक ठे बहुत बढ़िया जुगाड़ है, तू मोटकी भैंसिया से ना तलाक ले लो, तलाक। तब चला जाई हमरे सब कोर्ट मैरिज शादी कर लेवा जाई। तब ये हमारे जानू बढ़िया से हमरे दोनों जनी रहा जाई इकट्ठा एक साथ में। बतिया तू तो सही कहत हुई एकदम हमार करेजा, ये हमारी जान। हम तो मोटकी भैंसी हथनंदनिया से एकदम कचाए गए कचाए। लेकिन का करी, गांव और समाज देखे के परत बा। कहूँ हम एका तलाक दे दे तो बप्पा हमरे घरा में के कहूँ एक कौड़ी कुछ ना दिए, घरा में से खदेड़ दिहे। तब हमरे लोग कहाँ भाग के जावा जाई, तुही बताओ। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले। यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले। यार जलने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। हालत क्या है, कैसे तुझे बताऊं मैं, करवट बदल बदल के रात बिताऊं मैं। पूछो जरा पूछो क्या हाल है, हाल मेरा बेहाल है। कोई समझ न पाए क्या रोग सताए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। अरे हमार बड़की जिज्जी, देखत हू बड़े जने के, अरे बाप रे बाप, राम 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 राम। मने इतना सुंदर मेहरारू रहते हुए बनवारी भैया ई करम करते हैं, बाप रे दादा। अरे मोरी मैया हो, धस जाए चाही बनवारी भैया, धस जाए चाही। अरे ये ललकी बहिनी, अरे हम्मे थोड़ा थोड़ा एक ऊपर शक रहा, लेकिन हम्मे नाय पता रहा कि हमार मर्द ऐस करी। अरे दादा हो, हम लुट गयन, बर्बाद हो गयन रे मोरी मैया, कहूँ के नाई रह गयन रे बपई, हम्मे नाय पता रहा दहिजरा के पुतवा। अतनी सुंदर हम हई, हम्मे कहियो ना इतना प्यार से गाना गाइस रे बाप। अरे मोरी मैया का करी, अरे बड़की जिज्जी, तुही बनवारी भैया के छड़ुआ छोड़े रहे हैं? चौराहे के बहाने जात रहन रामपुर वाली मिले से, ठीक बाटे, आज पकड़ा गए, पकड़ा गए जिज्जी। अरे अब बनवारिया दहिजरे क पुतवा निभौरे गाड़त में भगवान भगवती माई लूट के हरनाथ के लेके चली जाई। तोका हमरे संगरिया ऐसे कहे रे बनवारिया दहिजरे क पुतवा, तोरे मेहरारू बा, लड़का बा, कौन चीज की कमी रहा रे दहिजरे क पुतवा? बता रे। चला बनवारी दहिजरे क पुतवा घरे आवा, तोहार दिया ना कूट के भूसा बना ना तो हमरो नाम मोटका देवी नाई, दहिजरे क पुतऊ हो।